अरे, इतना जल्दी बोहनी बट्टा हो जाए? काहे के, अब ऐसे जिन करा जाना। तो भगवान पूजा करत करत हम थक गई, अब बरसाए, अब बरसाए, लेकिन बरसत नहीं है। तोहरे भगवान पूजा किहे ना, आइ जाई। आई है। हाँ। अरे देखत बाटी, आज 15 दिन से पूजा करत हम, भगवान आइ गया, आइ गया। आवत हैं खूब बढ़िया से। चला ठीक बा, सुती रहे, हम आवत हैं। आवा राजू बाबू, तू राव परेशान कर बहा जी। ए भैया। हाँ। हम कहे सोचन घर कौन? सोचन घर भैया, वो जौन मड़ई देखात में, वही है। चला ठीक। हाँ, वही है का भैया? हाँ, वही है, वही। अच्छा, अच्छा, हे चल रे, हे चल। अरे चला तही, तू चला बहा जी। अब आ राजू बाबू, तोहरा नाम गजब रख। हम कहे सोचन घर यही भौजी? हाँ भैया। कहाँ बाटेन? वो तो गए हैं बाहर है। अरे बलावा जल्दी से, हमरे नंगे से इंतजार करथन टेंट वाले। अच्छा, कौन कमवा बा भैया? अब भैया पता नाहीं कौन काम भाई, बाबू नंगे सिंह बाटेन मिला। हम नंगे। अरे बाबू नमस्ते। हाँ बाबू, कैसे चला है? का रे सोचना, ई बताओ तै। बाबू, एक महीना हो गया खटिया देहे तोका, अबहीं तक ना पैसा देहे ना खटिया देहे, बताओ। ए बुढ़ऊ, ए। का बचवा? हमरे दुआरे आया, भौं भौं भैंसन ना चिल्ला जिन, आ नहीं जैसे आया वैसे भगबो करबा। का होय, काहे इनका चिल्लाता, काहे इनका बोल मारता हा? हम कहे, देखा, तू दुलहिन बहुरी हो, तोसे हम कुछ कहि नाहीं पावत है, जानता हो? तो और तोसे कहबो न करब हम। हम नहीं सोचन से कहब जौन काहे खोए। अच्छा, ये बताओ तो पैसा कब पहुँचाबे, खटिया पैसा दुनू? हे बाबू, हमका 2 दिन समय और दइए, और तुहार खटिया और पैसे दुनों साथे पहुँच जाए। 2 दिन नहीं, हाँ। बिहान लगन बाटे। आज शाम के हमार खटिया पैसा दुनू लिया पहुँचाइ दिहे। बाबू हिरासा जिन, हमका सिर्फ 2 दिन का मौका दे बस। 2 दिन में तुहार खटिया पैसे कुल पहुँचाइ देब। अच्छा चला ठीक बाटे। हे रे। हाँ बाबू। इनकर बिल केतना बनत रे? बाबू होत 10 दहम्मा 100, 20 दहम्मा 200, मतलब 300 रुपया होत बा। ई बताओ भैया, कब पहुँचोगे? बाबू, 2 दिन हम तोहार पहुँचाइ देब, 300 रुपया और खटिए। आप कहे के न परे, फिर यहाँ आवे का आप नौबत न परे, हम पहुँचाइ देब। फिर सनेस तो न पहुँचावे परे? नहीं, नहीं। हाँ? नहीं बाबू। अगर न पहुँचाए तो हमार नाम नंगे सिंह है, एका जान लिहे, पिछवाड़े में बाँस डार देब हम तुरंत। अरे ठीक बाबू, हाँ। खराब ना होए, कभो न होए। का रे? हाँ बाबू, सही कहा था। हाँ बाबू, हाँ, जा, चल। जा बाबू। कहे, का हो? कहाँ से पैसो देबो हो? कह दे दिए 2 दिन बाद। अब का करी, आए रहेन दुआरे पैसा माँगे, अगर तोसे जब ये पैसो माँगत रहे, दे दे हो तो आज काहे का आए थन दुआरे? हम धरे है, तोहार माई पेड़ गाड़े हैं, जाए खोद के निकाल ले। राजू, घरे के मालकिन तू है, माई के देत है, बहनी के देत है, मानत है तू सबका खर्चा, लेकिन तोहका हम कमाए के देत है ने। हाँ, तो हमरे बदे देत हा, जब देबे तो तोहार माई बहन अलगे साजे, हे दीदी, हे मम्मी, हे बहनी, हे दे दे। कहाँ से जाता है? अरे राजू, भौजाई से माँगे तो का, भैया से माँगे तो भौजाई, सबका अधिकार होत है ना, भौजी। हाँ, तो भैया का अधिकार है, एडवांस में पैसे देवा करे, तब कानून माँगे करे। तो चला ठीक बा, तो 2 दिन का मौका दे है, हमरे लगे ना आइबे, आपन जैसे ही वैसे चाहे मैनेज करा, हमें का ना जानी। अब अगर तू हमें हमार साथ दे देबू ना, तबे तुहार जाना, हम तू हमार तू असली पत्नी बाटू, तबे हम तोहका समझ पाएब कि हाँ, हमार तू पूरा फुल साथ देबू। पक्का? पक्का। एक काम कीजिए, ये लो काम। ठीक। ठीक? ठीक। और एक बात। का? हम तो ई काम कर देते, लेकिन तुहू के माने के पड़े, हमार जितनी बात कहब उतना। ई दुआरे के वैसन वैसन आदमी भटके नहीं चाहे। और गलती से हम कुछ गलत पकड़ लिए, फिर तू जाना, तोहार काम जाने। तोहरे सर के सौगंध कहत है, ये परिंदे परन मारे आदमी की बात छोड़। ठीक। ठीक बा? ठीक। चला। जौन कहे, ओकर याद रखे। हाँ, ठीक। ए बाबू। का रे? अरे, अब 2 दिन होए खटियो ना पहुँचाए। तो सही कहत है रे, अबहीं तक तो सार पहुँचाएस ना खटियो। ए बाबू। का रे? कहता तो आज हम चला जाए। तो चला जाबे? हाँ। अरे खटियो और पैसवा, हाँ, दुनो वसूल ले। हाँ। हमें घरा जाए बस हम वसूल के न तो कल एक दे दी बताया। कैसे वसूलबे बताओ? अरे उनकर ये ठे सामान बाटे। हाँ। हाँ, खाली तू आदेश दे बस। अबे पैसवा और खटियो दुनो हट देही गच्छ से। अच्छा? हाँ। एक काम कर। हाँ बाबू। जौन तोर मन बा उहे कह के आवत है। हाँ। और फैसला कह के आवत है। हाँ। जौन आगे होए हम देख लेब। ठीक बा बाबू, अब पाई जात है, टेंशन जिन। हाँ, जा तुरंत वसूल के ले आओ। हाँ, ठीक है। सोचन, ए सोचन, ए सोचन। वो लागत आगे, अब तू जा, जा ना। और जौन कह रहे याद रहे। हाँ, हमरे याद बा, लेकिन तुम देखे रहो, संभारे रहो। हाँ, हाँ। ए सोचन, अरे कहाँ गए सोचन? अरे पहले बैठे तो बतावा। अरे बैठे तो हम, टेंशन जिन ले तू, हम कहे कहाँ गए? गए कहाँ, गए बाटेन कहाँ से बहनी और अपने? अरे बाबू, नंगे सिंह हम्मे बिगड़ा है, 2 दिन होई खटिया ना पहुँचा। अरे हम जानत है तोहे बिगड़त है, तोहे बोलत है। लेकिन तुहू तो समझा कर। अरे का समझी, बताबू? कहा थी का वही ओर बैठा बाटा, इतना दूरे दूरे लगे, एकदम सट के बैठा एकदम हमरे। बैठे थे, टेंशन जिन ला। तो खटियो जना कहा तोहरी है। हाँ। लेकिन एक बात कही। बतावा। जितना टेंटे वाले हैं ना, उन्हां से टेंटे वाले में से सबसे ज्यादा खराबे में खराब। हाँ। सबसे निक तू ही बाटे। अच्छा। सही बताओ तो एकदम जान ला दिल मोह लिए है। एकदम? एकदम। वो तो पता नहीं कहाँ से हमार करम फूट गई, हम इनसे बियाह कैली। ये भगवान जाने तोहरे साथे हम भाग चले। अरे जाने मन, तू का झूठे परेशान का तो तू बहन लाइक तोका फरार हो ले था। फरार हो गई, ये खटिया पैसा। अरे खटियो के मारा गोली। तो पैसवा? अरे पैसवा मारा गोली। बाबू नंगे सिंह जौन हम देख लेबै। अच्छा। अरे और का टेंशन तू जिन ला। तब जानू कुछ प्यार भरी बातें करता त निक रहा। कौन बात करी बतावा? तू हमके कितना मानत है? बहुत मान, दिल से मानी, एकदम करेजवा तो कभी नहीं। पर अगर हम कही हम नाहीं मानी तब? अरे ये कहाँ दिल तोड़त हूँ? अब ये है तू एकदम जान ला कि दिल एकदम धड़कन धीम कर दिए था। तब एक बात जान ला, हम खटिए के पैसा दे दिए है। हाँ, एकदम दे दिए। खटियो दे दिए है। एकदम तो खटिए तोहरे नाम लिख दिए है। पक्का? एकदम पूरा। चला ठीक है। हाँ, अरे कुछ बोहनी बट्टा करावा, इतना देर ले। अरे इतना जल्दी बोहनी बट्टा हो जाए? काहे के अब ऐसे जिन करा जाना। का लेबा? अरे जवन मन कहे तवन बोहनी करा, कौनो दिक्कत नाहीं बाटे। अरे खटियो उटियो कुल तोका मुफ्त होई जा, टेंशन जिन ला। अब वो नहीं बाटे, वो नहीं जानते। अरे उनका तू टेंशन झूठा ही लेत हो, उनका तो वहाँ दौड़ा दौड़ा ही मारब ही आज। अरे। ले भैया। अरे भैया। अरे हम कुछ लेबा बा? अरे कुछ ना भैया। नहीं। भैया, भैया। अरे मम्मी। अरे पैसा तो पहले कैले। खटियो पैसवा। कहा थे भैया, खटियो पैसवा कितना दे? अरे, रहा दे, खटियो अरे, पैसा। नहीं, जो लेबा? ऊ बाबू नंगे सिंह आपस अरे, नंगे न जंगे, हम तोहका देबे, तू चला ला। ना, भाई, हम जाइए। नहीं, ले जा। ए, कुछ समझ में रख, हम जाए। वो रिकॉर्डिंग है, दिखाया मोबाइल में परी कुल। हाँ, तो अभी जाए नंगे सिंह के लगे। नहीं। का समझा? ना भाई, जा। आज बात तू वसूली कर। खटिया जी ना आया, बताओ दे कहीं। ले, बाबू नंगे सिंह आपन समझी कुल। जा, कहाँ, जा, का करी? जा भाई। एक रस्सी बांधा। हाँ। बांधा, नहीं। भाई, जा, जा। नहीं। ऊपर रहा। जा, जा, जा। अरे, यहाँ रस्सी बताई। अरे, इसका लावा कर दे, मर जा। मर गया, बस हमारे घर के। अरे, लगन रहा है। बहुत जरूरी। नहीं, तेरा को लगन मिले तो। जा, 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 तोरा गोड़े की। नहीं, नहीं। अरे, भाई, जा, जा। अरे, भौजी, तू ही बचा ले। भौजी ना बचाइए भाई, भौजी ना बचाइए। जा, जा। भौजी नहीं है, नहीं है। ना, ना, कुछ हमें ना चाहिए। नहीं। हाथ जोड़। नहीं भाई। ना, जा, जा। अरे भाई, जा। कहाँ से भाई पैसा लिहे से पैसा ले ले, ले ले। भौजी रहा दे, नाम खटिए ले, सुनो, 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 अरे जौन हमसे मांगत है, वो लेके चला जा। अरे, ओको कुछ ना अरे, फ्री में देबे, लिहे जा। नहीं, ले जा। नहीं, मैं जाइए। आज के बाद दिखाई दिन पर बचवा यार। दही जरूर पूत नहीं थे। हाँ, यहाँ चुम्मा मांगे, बोहनी करे। बाबू नंगे सिंह लगे टेंट हाउस खोल रहे हैं, सोचा था इनकी असूल नहीं, मतलब असूली। हाँ, राजू मान गए हो। मान गया ना? मान गए। मान गए? मान गए, तू हमार पत्नी हो, हम तुम्हार भतार। अब एक काम करे, 1000 रुपये तुरंत निकाला। जाए के बाटे मार्केट। मार्केट? हाँ। चल, एक साड़ी ले ली, उनके संदीप के यहाँ से बढ़िया। ठीक। नंबर 1 के। ठीक। और झमका के चलिए नैहरे। ठीक बा? अरे, चला।